एक चूहा एक कसाई के घर मा बिल बनाए के रहत रहा, तो एक दिन कसाई के पत्नी का देखिस चूहा कि एक हाथ में यहाँ कुछ झोला लिहे है, निकालत है, तो चूहा समझिस कुछ खाए पिए वाला सामान हुई। तो कसाई के पत्नी वहाँ में से एक चूहेदानी निकालिस। अब चूहा घबरान। कसाई के घर मा तीन लोग और रहत रहे, एक कबूतर रहत रहा और दूसर मुर्गा रहत रहा, तीसर रहत रहा बकरा। अब दौड़ा गवा कबूतर के पास, कहिस, "भाई, ये कसाई के पत्नी एक ठो लइके आए है चूहेदानी।" कबूतर हंसा कि वसे हमका का ले देक है, डेराओ तो तुम डेराओ। फिर गवा मुर्गा के पास कि भाई, तो कसाई के पत्नी घर मा एक ठो चूहेदानी लेके आया है। वहू हंसा कि वसे आप डेराओ, हमसे कोनो मतलब नाई है। फिर गवा बकरा के पास, कहिस, "बकरा भाई, आज हम एके पत्नी के हाथ में यह चूहेदानी देखा है।" वहू हंसा कि डेराओ तुम डेराओ, वसे हमसे का मतलब है। अब वो चूहेदानी घर मा लगाए के रख दीस। एक दिन वहाँ एक सांप फंसी गा। सांप फंसा फटफटान तो कसाई के पत्नी दौड़ी तो